बताई कैसे नहाई? भैया, आज खिचड़ी ना नहाए हो? अबे, हमसे पहले नहाए, हम रात 12 बजे नहावा है। रात 12 बजे नहाए तभी हो? तो पहले सब आ रहे हैं तापित है, तुमको पता है कुछ? तब नहाए धोए के अब आए हैं। साले बदबू देख मारा का, पता नहीं कब नहाए इससे लगत। नहाइस अपना नाई है एक साल से, बताओ तो बदबू मारत है, गंधात इतना है, देखो जाएगी कितनी गंदी है। पता नहीं ये कहाँ चले गए। देखो, खिचड़ी है आज, पर सब लोग नहा लिया और आज इतना अच्छा धूप भी निकाला है, पता नहीं ये कहाँ चले गए। चलो देखते हैं कहाँ है। खिचड़ी आएगा, पाल्टी उल्टी दे, हाँ, कोई ऐसे नहीं कि बदबू मारा, मार दिया या कोई बदबू हो जा दूर। नहीं, अपना नाई एक महीना से तक बताओ तो बदबू मारा था। आपका दोस्त नहा का है। आज खिचड़ी है, इतना अच्छा धूप निकला, इतने गंदे लो भैया, अभी तक बैठे हो तो आग तप रहा। कत्ते गंदे ले? अरे, वो दोपहर रात में 12 बजे नहाए हैं और जाड़ा लगा तो तापी ना हो, का करे? नहाए। अरे भाभी जी, नमस्ते। तुम लोग तो सब एक ग्रुप का है, सब गंदेला हो। क्या मेहर भैया मार खाई दे भाभी जी से? बताओ तो नहाए का बा, बदबू कत्ती तेज मार। तुमसे तो अच्छा है। भाभी जी, हम रोज नहाई थे भाभी जी। वाह, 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 तुम तो बहुत बढ़िया हो। भाभी जी, बहुत ए, क्या पता चल रहा है? दोस्तवा के सामने हमको बेइज्जती करवावा तू। अच्छा, चलो नहाओ, चलो, बुरे बच्चा। नहीं, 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 बता हमका कहा था नहाए गति नहीं। ऐसे बना, इधर मुँह खोलो बना। ए, बप्पा कहाँ से आ गए बीच में? वो कभी नहाता है? वो तो नहाता ये बप्पा कहाँ से आ गए बीच में, बताओ? वो तो खिचड़ी छोड़ो, एक साल पर नहाते, हो सकता है होली पर नहाते तो नहाते नहीं, वो ना नहाते, हमका तुम कहा था कि नहाई लो। अब भाभी भैया से कह दो नहाई ले, नहाई ना है कहीं से। हम तो थक चुकी भैया, का बताए, नहाते नहीं है, ठीक से खाना नहीं खाते, दिन भर घूमते रहते, पता नहीं फोन लेके ऐसे ऐसे घूमते रहते, कोई काम नहीं कर देते, हमारा पागल हो गए पागल। हम ना छोड़ छाड़ के भाग जाए यहाँ से, हम ना रही। आखिर में हमको ना सिखाओ। अरे सुन, बतुआए भयो। हाँ। जाके लेके आओ जल्दी से। अरे, ये का 2 मिनट रुको, हम ले आई। ए, ये का होते? अरे भाभी जी, इंडियन टॉनिक होए। इंडियन टॉनिक का होते? अरे पौवा पिराता है, तो ले आओ, ये ताकत आ जी, ये काम करा जी। चल घर जाके। चलो, चलो, इधर खा लिया, तुमको तावा तो खा ले, तो हम ले लो, ले लो, नला नहीं है। नशा में होगा, आँख में कुछ दिखाई नहीं दे रहा है क्या? ये कहाँ है सामने? जाओ, जाओ। का होइगा भैया, तो आज का काम होइगा? ये मंगाए और सामने वाले आए हैं। अच्छा, अच्छा लगा तो? हाँ, बढ़िया मिली देसी वाली। हाँ, अच्छा, अच्छा, तो बढ़िया टॉनिक लाए हो ना? एकदम बढ़िया टॉनिक। बढ़िया बॉडी वॉडी बन गया। बॉडी वॉडी सब बन गई। एकदम जा रहे थे नहाए, तू पता है। जाओ भाई, एकदम चलाओ जल्दी, बम्बा चलाओ। अरे भैया, हम काहे नहीं चले? भाभी है काहे का थी? भाभी नहीं चले, नहीं है? पूछा रहा भाई। अरे, बहुत केयर करत रहे, तुमको मालूम है, बहुत हमें ख्वाहिश करत रहे, तभी तो कहीं जब फिर आए, रात में नहाओ, फिर नहाओ। अच्छा, फिर नहा रही है तो? हाँ, आओ यार। ले भैया, चलेंगे, पकड़ो यार। अब जल्दी नहा यार, चल के पार्टी करेंगे यार। तेरा बैठ के इंतजार करके जी। इतना देर लगेगी नहाने के लिए, निकलो। कितना टाइम से नहा दो? भाई, कैसे नहाए? अरे भैया, कितना देर लगी नहा दो? अरे बस आए थे, नहा चुके हैं, घबराओ ना बाबू, मैं आ रहा हूँ। अरे भैया, जल्दी आओ, पार्टी करके चले, खड़िए मत के। देखो, नहाए आए हैं। अरे भैया, वाह, कितना तो चमका था। अरे, बढ़िया पानी से नहाए आए हैं। बढ़िया है। ले, नहाए आए हैं। इससे नहाया? अरे, वही से नहाए हैं, जिसे भर भर के नहाए थे। ये नहाते नहीं है, चांद देखते, देखो चांद देखते। हाँ यार, फिर से चलो, बाहर जल्दी से तापी यार। तुमको पता होगा, चलो, बस। ए, नहाए, नहाए बात देही का पता है। अब पानी चलने से ऊपरे छोड़ ले, छोड़, छोड़। भाभी, भाभी जानना है, पहले का लेके आवा है यार। अरे, चलो। अरे, जानत रहा यार, हमें खोपड़ी खराब है, कमजोर है, आर्बिटोन टॉनिक ले जाए के। हाँ। अरे, काम दे देते हैं, आने दो इनका। ऐसी कूट दे ना, उन्हें टॉनिक अच्छी से पिलाई बे टॉनिक। घर में घुसने नहीं देंगे उसका। देख।